अरे बाप रे बाप, बहुत गढ़ू बाटे दादा। केतना दिन से हमार कोहड़ा क सब्जी खाए के मन करत रहा, लहिया मसालेदार सब्जी कोहड़ा के, आ भुजिया के भात, आ ले सौनी के, आ ले गबर गबर गबर। पहिले तो खाई लियब, नादा भरी लियब, एकदम ठूसी लियब, तो जौन बची कुची तौन केउ पाई। अतना मेहनतिया जौन करित है ना, ओतना मेहनतिया निकार लियब। यस खाब, यस खाब, चाहे हमार पेट फाटि जाए। लेकिन आज हम इन्हें लइके जाब और भले नाई उठाए पाइत है, चाहे जौन मन तौन हुए, लेकिन आज लइके जाब। ई दखिनहवा यक्को जो कोहड़ा हम्मे दई दिए हुए कहियो। हे बहिनी दादा, अगर जो दखिनहवा भतार काटी हमें यहाँ देख लीस ना, तो कोहड़ा का, कोहड़ा क पतवो नाई पाइब, और जौन सौ सौ गारी पाइब तौन अलगे रही। यहाँ से निकल लियो जीजी चुपाई मार से, पतली गली से निकलो यहाँ से जल्दी से। आज तो हम बहुत खुश हन, बहुत खुश हन। आज जौन पेट भर के पाइब खाए के, अपने मन के चलब सीली पे घसर घसर, घसर घसर मसाला पीसब चटक के, और खड़ा मसाला कुल लइके बढ़िया पीसब, और ओकरे बाद में मिर्च लइ लियब, लवांग लइ लियब, आ मेथी के तड़का दई के तर्र से, ओकरे बाद में जौन होई तौन तो देखे लायक होई। आ सरपट, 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 दू चार कटोरा भात लइ लियब और सब्जी लइ लियब दू चार कटोरा, आ ले खवाई करब कि खाई ले पेट वेट भरी जाई, बढ़िया डम डम होई जाई, आ मना अघाई जाई, अघुआई लेब आज मना के अघुआई लेब। हे भैया बाबू लोग, आप लोग के विश्वास नाई परी ना, हम रोज यका कोहड़वा के तड़ियाई जात रहेन और रोज ई पाती से मून के जात रहेन, और ई सबसे बड़ा रहा ना, तो सोची का हम ही तूर के लइके जाब। रोज ललचाई, रोज ललचाई, लेकिन हम ललचाए ललचाए पतिये से मून दी, लेकिन आज ना हमारी